लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? है ना? हाँ यार, रेडी है। इनके बहकरा बहुत बेकार है। बेकार का, लंठ आदमी है यार, जब देखा तब मारत रहत है। मारे के ना चाहिए लेकिन। भाई का मारे के ना चाहिए। छोटवार है, कोनो मतलब थोड़ी है, जब मन कहे मारत रहे। हाँ यार। हमको दे दो। अबे यार, कम से कम 10 तो हुआ यार। एक बीड़ा तमाकू ना रहत भाई साहब, जान ला। हाँ, तो मांगे खोज। हाँ यार। तमाकू खाए कैसे जौन मजा है, बैगन। वो मजा और कौनो चीज में है ना है। हाँ भाई, ई बात मानब हम, तमाकू में जौन सुख है, वो कौनो नशा में सुख ना बाटे भाई। हाँ, ई बात तो पक्की है। तो भयकर मान ला आइए तो। भयकरा लड़ाऊ का करिए हमारे, आज ये काहे ना जाते? कहना पहिए, जानी तो पहिए में का पाई। हाँ, सही है। दबा ले। हाँ यार। तै पढ़ा लिखा। और कौन लंठा है ससुर यार? गंवार आदमी है ससुर के नाती, खेत में गाड़ पटकत रहा, दिन में घूमता रहता हूँ ऐसे। कोई दिक्कत नहीं है। तू राजा आदमी है। हाँ। समझत का बा? मतलब डर ना लागत हो? ना, उनका ना डराइत है, एको पैसा के ना डर लागत है। ना। सही में? हाँ, उनके मारे झांका समझी यार। आज जाए भाई, हमसे डरा खुदे भागी। का समझा? तब सही। इतना दबदबा है यार अपन। आई गए। भाग गया। तोके डराई भाग गया। हाँ। झांका रही। और का कहत रहे ने? ज्यादा नहीं, रहा दे। थोड़ा। का खाए रहे तमाकू? अरे तमाकू खाए जौन सुख है। भैया, मुँह से निकलत रहा बस ऐसे नहीं। ऐसे कैसे निकल गया? हाँ, हम ऐसे कह सकी थे? अरे भाई, कहत रहा। अरे, वो तो झांका रहा। ई यहाँ, ऊ वहाँ। नहीं भैया, ऐसे होत रहा, थोड़ा बहुत तो निकल ही जाए, मतलब। निकल करे, चल। ये देखो। ले, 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 भाग जा, भाग। तू सा यार, का तमाकू खियावता। नहीं यार।